सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। खोजत खोजत पसिनाई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। हेराई गईले हो हेराई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। दिहले रहा मोरा यार उ सोनरवा, दिहले रहा मोरा यार उ सोनरवा, दिहले रहा मोरा यार उ सोनरवा। इहे सोचे सखी पगलाई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। खोजत खोजत पसिनाई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। खोजत खोजत पसिनाई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। आए हमसे पूछै तो करबै का बहाना, आए हमसे पूछै तो करबै का बहाना, करबै का बहाना सखिया करबै का बहाना। आए हमसे पूछै तो करबै का बहाना, करबै का बहाना सखी करबै का बहाना। इहे सोची सखी पगलाई गईले, ओ इहे सोची सखी पगलाई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। खोजत खोजत पसिनाई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले, सखी भूसवा में झुलनी हेराई गईले। अरे बड़की जिज्जी, पनिया लइके घरा का चलबो करबू जिज्जी, कि यहीं बैठ के गौनइये गावती रहबू? अरे हाँ हो बड़की जिज्जी, गावत गावत अपना सब जिज्जी तो भुलाइन गवा गा कि हाँ पानी भरा आवा गवा गा बाई कुआवा पे, जाए के बाई घरे पनिया लइके। हो बड़की जिज्जी, ने सब जैसी है ई। बड़की जिज्जी हे, चला जिज्जी, चला अब। हाँ, नहीं आवा गा पानी भरे जिज्जी। अरे रहि जाती दखिनहा बहिनी, एतना बढ़िया घाम लागत बा हियाँ। जा तिनची घमौनी कइ लिया जाए, तब वही लागे चला जाए। आ बहिनी, ठंडिया में घमवा मा से हिले के नाय मन कहत बहिनी, हिले के नाय मन कहत। बड़की जिज्जी, यहीं बैठी रहबू जिज्जी, त अब्बे बूढ़ा अब्बे तूफान मचाए दइहें, तूफान। अरे मचावे दिया बूढ़ा का तूफान है। वैसे बहिनी हमरे सबका हरदम चिल्लावे करत ही। जिज्जी सही कहती है जिज्जी, चाहे केतरी टहली अपने सबका ही डारा जाए, त बूढ़ा अपने सबका देख के बारिन रहिहैं। भव खुश नाय रहती बहिनी बूढ़ा हमरे सबसे। अरे बहिनी सबका ही बूढ़ा ऐसे हुआ थी। ओकरे। ए बड़की जिज्जी, अब बोला हो दखिनहा। बड़की जिज्जी, जब यहीं बैठ के घमौनी करत है जिज्जी, तब ऐसे बैठे बैठे कुछ काम कइ लिए। कौन काम रे दखिनही हिया? कपड़ा लत्ता त छाँट धोए के फैलाए दिया गवा गा। अब कौन काम करा जाए हिया कुआवा पे? जाओ बड़की जिज्जी, बैठ के घमौनिया करती है जिज्जी। और वैसे मोबाइलवा लेहन यहाँ जिज्जी। आओ, जौन अपने वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग हैं, जौन बढ़िया बढ़िया कमेंटवा करत है जिज्जी, सबका नावा लइ लियो वीडियो में। हाँ बहिनी, सभे भैया बहिनी लोग के शिकायत आवत है कि बड़की जिज्जी आप हमारा नाम नहीं लेती हो वीडियो में। ए हाँ दखिनही, ई तो बतिया सही हुए, सही कहती है। बड़की जिज्जी आज वीडियो में नाव लइ लियो, सभे भैया बहिनी दीदी लोग के अपने जौन बढ़िया बढ़िया कमेंट लिखत ही, अपन वीडियो देखत ही रोजाना। दखिनहा बहिनी एकदम सही कही हो, काहे ना ए सभे भैया बहिनी दीदी लोग के नाम लिया जाए, जौन बढ़िया बढ़िया कमेंट लिखत ही अपने वीडियो पे और अपने सबका वीडियो रोजाना देखत ही। भैया बहिनी दीदी लोग वीडियो ध्यान से देखें और सुने, आप सबके नाम बोला जाए। अरे मान ले पिया हमके पाती, पगली देखावे अगरबत्ती। हाँ तो बहिनी, पहिला कमेंट है मीनू सिंह बहिनी के। मीनू सिंह बहिनी लिखे हैं, हम कुछ कुछ खाइबे चटनिया ए जान। बहिनी, ई गाना गाए रहे हमही अगला वीडियो में, तो मीनू सिंह बहिनी उहे गाना के नाव लिखे हैं, कुछ कुछ खाइबे चटनिया ए जान। अरे बहिनी, हमहू के बड़ा मजा आवत है ई गाना सुनाई में। ताई बहिनी गाय दे रहे। आ मीनू सिंह बहिनी, आपका बहुत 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 धन्यवाद बड़की जिज्जी की तरफ से, आ ललका दखिनहा बड़की जिज्जी की पूरी टीम की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। आप ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट लिखत रहें और कंटिन्यू हमारे वीडियो देखत रहें बहिनी, और लाइक करत रहें और ज्यादा से ज्यादा शेयर करें बहिनी। भगवान श्री राम का कृपा तू पे बनी रहे हमेशा। तो रहो, मुस्कुरात रहो। अगला कमेंट है राज बहादुर भैया की तरफ से। राज बहादुर भैया लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका कमेंट करे की ताई। कंटिन्यू हमारे वीडियो देखें, लाइक करें और कमेंट लिखें। अगला कमेंट है हरीश शर्मा भैया के तरफ से। हरीश शर्मा भैया लिखत है, मोटका जिज्जी, ललका जिज्जी और दखिनहा जिज्जी, आपका वीडियो हमें बहुत अच्छा लगता है, क्या आप हमें भी पकौड़े खिलाओगे? हाँ तो भैया, पकौड़ा जरूर खिलाउब। आप लोग हमरे घरे आवें, बढ़िया गरमे गरम पकौड़ा छान के खिलाइब। हाँ शर्मा भैया जी, आपका बहुत बहुत धन्यवाद इतना प्यारा प्यारा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट है सुनीता यादव बहिनी के। सुनीता यादव बहिनी हमरे वीडियो पे लगातार कमेंट करत ही। बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपका। हमेशा खुश रहें, मुस्कुरात रहें बहिनी, और वीडियो हमार जौन बा लगातार ऐसे देखत रहें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें। रानी के कृपा आप पे बनी रहे, हमेशा खुश रहें। देखते देखते बड़की जिज्जी, अगला कमेंट आइगा मीनू सिंह बहिनी के फिर से। मीनू सिंह बहिनी लिखत है, वेरी गुड वीडियो मोटका जिज्जी, हमेशा खुश रहो। आपो बहिनी हमेशा खुश रहें, माता रानी के कृपा आप पे बनी रहे। और बहिनी लगातार हमार वीडियो देखें और ज्यादा से ज्यादा बहिनी शेयर करें, लाइक करें, कमेंट लिखें बहिनी। बहुत बहुत धन्यवाद मीनू सिंह बहिनी, बहुत बहुत धन्यवाद इतना प्यारा प्यारा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आइ गवा है अंकिता गुप्ता बहिनी की तरफ से। अंकिता गुप्ता लिखत है, वेरी नाइस जीजी, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, ऐसे ही कमेंट लिखत रहें, हमेशा खुश रहें, मुस्कुरात रहें और हमरे वीडियो का कंटिन्यू ऐसे ही देखत रहें। बहुत धन्यवाद अंकिता गुप्ता बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। और बड़की जीजी, एक कमेंट और आइ गवा जीजी। हाली से पढ़ दियो ललका बहिनी, हाली से पढ़ दियो। हाँ बहिनी, अगला कमेंट आइ गवा है संगीता मिश्रा बहिनी की तरफ से। संगीता मिश्रा बहिनी लिखत है, वाह बड़की जीजी, बहुत सुंदर गाना गाया, सच में मजा आ गया। और बनवारी काका जो है करिया है, सच में करिया है। अरे बहिनी, ए ललका जीजी, जानो संगीता मिश्रा बहिनी यह वाले गाना पे वीडियो पे कमेंट लिखे हैं हो जीजी। दखिनही जीजी, यह जवन गाना गावा गा रहा। अरे चांद नियन चेहरा बा दुलहिन कै यार, दुलहवा करिया बा। चांद नियन चेहरा बा दुलहिन कै यार, दुलहवा करिया बा। ठीक है ललका बहिनी, गीता मिश्रा बहिनी यही वीडियो पे कमेंट लिखे हैं। बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपका कमेंट लिखे के ताईं। कंटिन्यू हमार वीडियो देखत रहें बहिनी, लाइक करत रहें, शेयर करत रहें और ज्यादा से ज्यादा बहिनी कमेंट लिखें। एक कमेंट आवा है बड़की जीजी मूलचंद भैया की तरफ से। मूलचंद भैया लिखत है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट लिखे के ताईं। रानी की कृपा आप पे बनी रहे। कमेंट आइगा है बहिनी मुख्तर मनियार भाई की तरफ से, लिखत है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करे के ताईं। बड़की जीजी ओम प्रकाश गुप्ता और राधे श्याम भैया लिखत है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद आप सबका ऐसे प्यारा प्यारा कमेंट लिखे के ताईं। कंटिन्यू आप हमार वीडियो देखें, लाइक करें, अच्छा अच्छा कमेंट लिखें और माता रानी की कृपा आप पे बनी रहे। और देख लिया ललका दखिनहा बहिनी, एक कमेंट आवा है कुलदीप कनौजिया भैया की तरफ से, लिखत है, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट लिखे के ताईं। वीडियो का ज्यादा से ज्यादा देखें, शेयर करें, लाइक करें। जी अगला कमेंट है रोली बहिनी की तरफ से, लिखत है, नाइस कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद रोली बहिनी। यही कंटिन्यू वीडियो देखत रहें और अच्छा अच्छा कमेंट लिखत रहें। जय माता दी, जय माता दी, माता रानी के कृपा आप पे बनी रहे। बड़की जीजी, अगला कमेंट फिर से आइ गवा है मीनू सिंह बहिनी की तरफ से, लिखत है, बहुत सुंदर गीत गाया आप लोगों ने मोटका जीजी, बहुत अच्छा गीत था। बहुत बहुत धन्यवाद मीनू सिंह बहिनी, आपका गाना पसंद आवा हमार। की तरफ से बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद प्यारा प्यारा कमेंट लिखे के ताईं। कमेंट आइ गवा है दीप मिश्रा भैया की तरफ से, लिखत है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद दीप मिश्रा भैया, कमेंट ऐसे ही लिखत रहें हमेशा, वीडियो का लाइक करें, शेयर करें। जी अगला कमेंट आइ गवा है मिथिलेश शुक्ला बहिनी की तरफ से। मिथिलेश शुक्ला बहिनी लिखत है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद आपका कमेंट लिखे के ताईं। बहुत बहुत धन्यवाद मिथिलेश शुक्ला बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट लिखत रहें और वीडियो का लाइक करें। तो देखत बड़की जीजी फिर से आइ गए हैं मीनू सिंह बहिनी। मीनू सिंह बहिनी लिखत है, जय श्री राम। जय श्री राम। मीनू सिंह बहिनी, भगवान श्री राम के कृपा आप पे हमेशा बनी रहे, हमेशा खुश रहें आप। और हमार वीडियो ऐसे ही कंटिन्यू देखत रहें बहिनी, लाइक करें, शेयर करें और कमेंट लिखें। जय श्री राम। ए दखिनहा, हो ललका जीजी, हमरी ताईं पर्सनल कमेंट आवा है का हो ललका जीजी? आ दखिनहा, पर्सनल कमेंट आवा है तब है तो कहत है। ए सुनाओ दे, सुनाओ, पढ़ के सुनाओ ललकी, का लिखा है? ए बड़की जीजी, अगला कमेंट रिंकू सिन्हा भैया लिखत है, दखिनहा जीजी बहुत अच्छी लगती हैं। ए भैया जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। बहुत बहुत धन्यवाद। बहिनी, यह कमेंट आवा है अयोध्या धाम आईडी की तरफ से, लिखते हैं, सुप्रभ। हाँ भैया, तो कमेंट लिखे के ताईं बहुत बहुत धन्यवाद भैया। जय श्री राम, जय हो अयोध्या धाम, जय हो अयोध्या धाम। ए बड़की जीजी, बड़ा लेट होइ गवा जीजी, बूढ़ा अब्बे गुस्साइन। हाँ ए बहिनी, हे हाली हाल नाव ले लिए जाओ सबे कमेंट लिखे वाले भैया बहिनी दीदी लोग के। हाँ, हाली हाल नाव लइके जीजी चला हियाँ से खसकाओ जीजी पानी वानी लइके, नहीं तो बूढ़ा जो कहूँ आइके पहुँच जइहैं जीजी तो अपने सबका एक्को हजामत छोड़िहैं ना। ए बहिनी, बूढ़ा हमरे आफत ही है, आफत। ए बहिनी, तिनची ध्यान से नाव सुनत जाई हो, नहीं तो कहा कि हमार नाव नाई बोली। हाली हाल नाव लियत है हमरे सब। बहिनी, हाँ, नहीं तो वीडियो लंबा होई जाए बहुत। बहिनी, अगला कमेंट आवा है शशि सिंह बहिनी की तरफ से और एक कमेंट और आवा है साकेत फैक्ट्स आईडी से। तो आप सबका बहुत बहुत धन्यवाद प्यारा प्यारा कमेंट लिखे की ताई। अगला कमेंट आवा है सूरज शर्मा भाई की तरफ से, बहुत बहुत धन्यवाद आपका कमेंट लिखे की ताई। वीडियो ऐसे ही देखत रहें, लाइक करें, कमेंट करें। भैया बहिनी दीदी लोग, सबै लोग का बाय बाय टाटा। अब मिला जाए अगली वीडियो मा। अब बहिनी जेकरे नाव छूट गा होए भैया बहिनी दीदी लोग, आप सब रिसियइहैं ना बिल्कुल, हाँ रिसियइहैं ना, नाराज ना होइहैं। अगली वीडियो मा आप सबके नाम जरूर लेवा जाए। अब ऐसे ही कंटिन्यू प्यारा प्यारा कमेंट लिखत रहें, वीडियो देखत रहें और ज्यादा से ज्यादा वीडियो का शेयर करें बहिनी, लाइक करें। बहिनी सबै लोग का बाय बाय टाटा, अगले वीडियो मा फिर से मिला जाए। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।